भला बतावा ले, सब कुछ जानते हुए जौन अटे कहू कुछ ना जानित। लेकिन देखत ये हाथ हा माई, देखत ये छाला पइया है। तोरे जैसे मनई के साथे ऐसन होए के चाहिए। एमू ना ओमू काम मिनात है। कहो दुअरवा जा का करे नाटक करे रहे पेड़वा पे चढ़ के? हैं? लिया आवे करे। लिया आवे, पेड़वा पे चढ़ के लिया आवा जाता, बेइज्जती ना होत बा गाँव में कि तो जीजा आ रहे ने, पेड़े पे चढ़ा रहे ने। ए मनोजा, मनोज। लावा जल्दी जल्दी, सब भल्ली भादी चौका बर्तन कैली। का बा माई? इनहू जौन अटे परेशान कई देहे हैं। के के, के के सुनी, के के, के के न सुनी। का करत हा अबे? हैं? अबे तू राखी भरत हा? अरे हम कहे जौन चूल्हो के जौन रखिए करी बहा दी, लीप पोत के जौन अटे रख दिया दहनवा जौन अटे। पेड़े पे चढ़े बरे त इतना ऊपर चढ़ गया, 2 मिनट ना लागे, और राखी भरे तो कितनी देर लागत ये है। और खनवा कब बने? बने, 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 बस ये कैली बस बन जाए बहुत जल्दी। हमार तो कुछ समझिन ना आया, तू का करत है? इतनी देर से इनका राखिन भरत हो गया। अरे का करी? अब आई तोरे माई हरे चिल्लाए लगी है, खाना बना कि ना बना? तो बनवत तो ही, और कैसे बनाई? तो जल्दी कर लो ओका सब। तू परेशान ना हो, हम जाते ही हाँ, फेंके जा। तुरंते कर लेती हैं। ठीक है, जा। आ जानी का करत है इतनी देर से। काट लिया भाई। हाँ, हमारी काट लाए। का कहत हवे मनोज? गोरा बताई सुनता ही नहीं। का जानी का कहत है। मनोज। हाँ बाबू। का करत है यार? का करत है? ये बुद्धि भगवान तोहका देहे यहाँ। जा चूल्हा सैंता, राखी बहावा, रोटी बनवा। हाँ? और कुछ बुद्धि नाहीं है। का करी माई, हम कैली। हाँ, कर ले। का बाबू, वो सबे आइन ना? अबे तो ना आइन बाबू, वो सब। अबे जा तो। चल ठीक है, जा तू करा, आ जाओ तो आज के सब बातचीत करब कि ये थोड़ी है। का ये मतलब कौन सहूर सीखे के हमरे हियाँ पठाए हैं? मन से भी चूल्हा सैंते, राखी बहावे, खाए के बनवे। हाँ? यहाँ जे कौनो सहूरे न होत, लिया जाए अपन। ले जा, हमारी बस के नहीं। से हाथ गोड़ धो ली माई। धो ले। कहत ही जाबे, तैयार होइ के कि बैठा? भैया के लखत है, भैया आई जाए तो फिर जाई। तो तैयार तो होइ जाबे। अरे ऐसे ठीक है। चला ठीक है, फिर जा, काहे से काल फोन के रहन, हम कहे कि बाटे ना भाई, कतौ गा हवे, तो जा हम कहे पठाई देब। ठीक है। का जानी का जरूरी बात यह है, बतावत रहने समधी तो। गए के बादे पता लागी। हमसे कुछ ना बताए, नहीं कहेन बहुत, हम कहे काहे कुछ मतलब है का, कहेन नहीं, पठाई दू बस तू। देखो, जात ही पूछब भाई। आज गवा भाइयो। जा बेटो, चला जा। कहाँ? बिट्टी खिया। कितना हम जाई, काहे का? पहले ही बताओ, काहे बिना तू सब विदा करत गए बिना हमरे रहे? काहे बिना ना विदा करी, यही पेड़वा पे चढ़ के जात रहन गिरे, काहे नहीं मर जाब? मर गया तो नहीं, इज्जत ना रहा। इज्जत रही, लेकिन का करी, अब पूछते ना अपने बाप से, जो नाटक ये करे रहन। तो मर गया तो और का होते, वैसे तो आदमी जब इज्जत ना कौन होता। मर जाते तो हम विदा के का करी, तो घर हमका बतावा पहले। का करे विदा करत गए, जा, जा अपन लिया, हम ना जा पता। अरे देखा, जौन कुछ होइए, होइए, जाए को ही रहा। जाए रहन कौनो तरीका से जाइए। हाँ, अब सुनील साइड ना देखी गए, बस इहे इतनी गलती भया है ना। वो जिद्दिया रहन, विदा कई दिन कौनो बात ना है, जाग रहन ना। जा, अपन लिया तू सब लिया आवे, जानता है? नहीं, अब चली। लिया आवे कि ना, ना, केथो भी ना बुलाया, कौनो जरूरी बात के है। बातचीत करे भी ना बुलाए, हाँ, चला, अब चली। जा, चला जा। कपड़ा बदल बिया? कपड़ा का बदल? आओ, चला फिर। जा, ये साफ है बहनी, जा। जा फिर। बैठ। बैठी? हाँ। अरे वह बात आ जौन फालतू विदा कइ देत गया बिना जाने समझे। अरे राम। जौन गर्मी बा कि हालत खराब बा। जय राम। जय राम। अरे का जानी कहाँ से यही आ गए। जय राम। बहुत नीक सहूर आ तोहे ना? खुश रहा। का भा? अरे कबो बिना पियो चला आवा करा। बात यह तो खरीद के देता हमका पिए के ना। अरे यार तू तो एको दिन देहा। कैसे आज हमू? अबे तो समनो नाही लागा, घुंघुरी लइके आए हुआ। नहीं, हम भादो में आए हैं, जो बजरी लइके आए। बता, बता। तो तोरे शर्म न लाग? हैं? कथक शर्म? का कथक शर्म? ओकरे दुल्हनी को लिया आया तो बिना धौनन कर। हैं? तोका पूछे के न चाहिए, हम अकेले बतावा? अरे भैया, ओहमे बहुत बात होई। चुप रहा, चुल्लू भर पानी में तोका डूब मरे के चाहिए यार। अकेले भाईने रहन माया, अकेले। ऊपर से कहा था पी के आया, तू रोज हमको खरीद के देता है ना? बता, बता, पी के आया। मनोज! ए मनोज, तै पानी लेता आवा, तोहरे मामा आया हाँ। मामा आया है इनके। अरे यार, शांति से बैठा यार। शर्म न लाग तोहरे, बतावा। हमारे अकेल भइने बतावा तो, हाँ, भला भइने तो है, वैसे है ये है, समझ गया कि ना? अरे यार, पूछे के चाहिए कि नहीं हमका? अरे यार, का पूछी? हुआ गंज जौन हंगामा कहे ना। जय राम। मैं भाई ने फोन करके बताई, मामा तोका नहीं हियाँ पूछा। पहले से, हियाँ। हियाँ बैठा का रहा था यार, का हुआ का चाहिए? का करे रे, इनका फोन करके बताए? हम फोन ना करे रहे बाबू। तब झूठ बोलू तो मारब एक तमाचा का, जान ले। बता दे रहे हैं। बता दे रहे, का बता दे, देख लिया। हाँ, बता दे, चोरी चोरी कराना है इनकी कि नहीं? कहा था पे यहाँ चोरी चोरी बात करा। सुन ले पहले। ए जौन ते इनका दोस्त प्रताप है ना? हाँ, हाँ, हाँ। जौन मिलत है। हाँ। ऊ इनका तनिक चढ़ा दी, तो हम मेहररुआ आवत ना, तो 3 साल होइ गए, देखा हा, सूदक पर गया, उनके दू दू जीव चला गवा हा, आए, इनके ससुरारी में अजिया सास इनके खतम होइ गए, इनके मतलब अजिया ससुर खतम होइ गए, तो यही के मारा सूदक पर गए ना बा। इनका कह दी, ते जौन ते चला गए, हम गड़वारा चला गए, चला गए ससुरारी, हुआ का नाटक कहने, ये पेड़े पे चढ़ के नीम पे कहाँ विदा करना है, हम आज जो ना ते यहीं पर से कूद के मर जाओ। उन्हन फोन केहेन, हमरे लगे गए हैं तुरंत, हम कहे, "भैया, अब का करबे, विदा करा।" समझे इनके सहूर? कहो, नीम के पेड़ मिला, पानी टंकी ना मिली। अरे मामा, का है जौन हो गई गलती। सही करेन, तोरे तो वो होई ना कि पतोह लिया आई, बना बनावा मिलता है भाई। अरे उन्हों के कष्ट अपन कपड़ा लत्ता धोवे के उन्हों कुछ बार बार गा है, तो समझा कर। तू जा यार, पानी सानी, पानी पानी ना पीबे। हाँ, पे है, कबा पानी कहाँ से? फिर वही बात पे भी यार, जीजा, हम बता दे, मैं तो झगड़ा हो गया, मारपीट, बता दे। तो सारे चौकी पे आवे के हाथ चौकी तो हमका कब चौकाया, हमको बताओ, कब खरीद के लाओ, तो नहीं देख ले, ना ले चौक ले। मामा पे चुप रहा, चुप रहा, तू यार चला हमारे साथे। इनका ज्यादा हम पानी होने भी पीबे। कहाँ ये जाएंगे? मेरे साथे जाता, हाँ, मन कर। हम अकेले जाते ही। मामा का तो नहीं जाता। हमें उरान दे आए तो का बस। हाँ? कतो अच्छा दूसरी जगह का प्लान हाँ, हम तोरे के यहाँ उरान दे आए बस और कुछ नहीं। अरे यार, बवाल कहीं जा तू। जा तू, हम हो जाते ही। जाता है? जाते जय राम, पानी नहीं पी। कतो जात रहे, इसे घूम पड़े है। नहीं, एक बंद दुई कार नहीं साधी। जय राम। जय राम। का बताई हम? हे भगवान, बिना मतलब को बवाल का जानी कहाँ से पाई। करे हियाँ, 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 हियाँ ते। का बताई? का करे इनका ते फोन कइके बताई। खुश हो जाऊ, मेहरारू आई के मामा हमार। अरे दुनिया में गई है, जो नाते रिश्तेदारी में कुछ बची रही, वो मरिए लीप गई। हाँ? अरे तू एकदम नालायक है पैदा। अरे हमके केहू न केहू बताइन दी। हाँ, यही मिलन तो का बताओ बरे, और तो केहू मिला नहीं। जा, जा, रोटी वोटी बनवा, जा। गिरा के बनाए रहे हैं। कहे 3 साल से काहे हाथ में। जब देखा तो तोरे सूदे पड़ गया है। बिना कारण नहीं देखे सूदा पड़ गया। बैठ। बैठ। और का हाल है? हाल चाल सब ठीक है, अपन बताओ। भैया कब आए हैं? अरे वो जो ना परसों आए हैं। परसों आए हैं। अच्छा, अच्छा। परसों। का मौसी के चला गए रहे? तो आ जाए, वो कहेन चलाओ चलिए हम। नहीं, भले किहा बेटवा चला आया। का बतिया है? बतिया भैया का बताई अब हम। का बिटिवा के तोहरे जौन तो कुछ खाए पिए के बनवे के सहूर नान का? ए, काहे ना बा, सब बनवा थे, सब सहूर है। कौनो ऐसा नाश्ता ना आया है जौन न बने के हमका सबका खियाए हों। का भा, कौनो दिक्कत का? अरे दिक्कत का हियाँ, जब से आए यहाँ एक दंवरी काम ना करती यहाँ, सब वही मनोज करत हाँ। बर्तन, चूल्हा, खाना, झाड़ू सारा करत हाँ वही। और ऊपर से उनका धमकी देत कि केहू से कहा जिन कि हम कुछ बनाई तो नहीं, इतना नहीं बुराई होए, हम हंगामा करब, तू हमरे खियाँ हंगामा, ई सब कौन बात है? जौन होई तौन होई। हैं? मत सब करत रहिन है। हुआँ बताओ तो कुछ बतावे की जरूरत ही ना पड़त रही कि बिट्टी ये का कैला। त हियाँ कथा बरे भाई, ई सब होता है। हैं? का मतलब ओए भवा, इतना सब मगज मरिए के? कहा तही, मजे मजे तुहू तही सीखे जा, इतना ठीक रहा है। आखिर बैठी है, इतना का काम है का? आखिर कब ताईं ये तरह चले बतावा? एक ना एक दिन अगर पोल खुल गए, तो जान ला का हो गए, का तू ही जान ला। तई पानी पिए के लेता, मनोज। अरे तब का भो भाई, अब ये खोले तो दे, बाबू अंदर अउबे ना करते, माई बहरन रहा थी। हाँ बाबू, वह देखा। जा, हम देखा तई बताया जिन बहरे कि हम कुछ करत रहे अंदर। हम देखा तो जल्दी आया। हाँ, तई चला उला धुआं। ना, हमरे बहुत धुआं लागत है। तो और सब? हाँ, वो सब ठीक है। हाँ बाबू। अरे भैया, और खुश हैं आप? हाँ, खूब खुश हैं, हाँ, एकदम। ठीक है। हाँ। बोलती ना निकलत सुना है। पहले, पानी पिए के लेता बा। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, लाओ तो बाबू। का बके हकबकान है सब? अरे जनते नहीं। का बके थे ना बाबू बोलावत हैं। कहा थे? हाँ। तोरे बाबू आया है और तोरे भैयो आया है। के था बरे, ऐसे अचानक कैसे आ गई? अब पता नहीं, जाता ही पानी पिए लेते हो तो। रुको। जिस गति हमार है जान ले, उस गति के ओकना है ना। ला, लेके जा, जल्दी कर ले। देखो, हाँ, आवत है। तो का परेशान होता है यार? टेबलवा लेता बा, वहीं बा। बेरन ओरन तैयार हो गया है। हाँ, बेरन ओरन तैयार है। वही बिना तिनका बुलवाए, हम कहे, "आ जातन तो मदद हो जात।" चल, भले ले भाई, पानी पी ले। वो तो हम पिए वाला है। अरे पी ले का? अरे अब हम कहाँ पिए, घरे पिए, अब काहे? अरे ठीक है। अरे अब जमाना बदल गया है। हाँ भैया, तो हाय सबके जमाना रहे, कैसे बदल गया है यार। जिस बदले है ना, भगवाने बचाओ। चला, जा इधर, जौन होई गे, होई गे। क्या भैया? पानी पिए। आओ माई, तो कुर्सी लेता हो। आओ माई, बैठे। ये कलाई जा, हटावा हियाँ से। उठा ले जाए। तो भैया यही बरे बुलवाए है। हाँ। जौन आपको बताए, वो कुछ करती ना है, सारा काम यही करता है, एकदम जैसे जान परे कि इनके बुलाई एहमू तो जाए ओहमू, हकबकाने जैसे वहीं कहत हा, काहे बरे हकबकान है ना, तो उहै हाल इनके रही, समझ्या? भाई, घरे में तो कबो कुछ ना बतावे के पड़ा, जितने प्रकार का नाश्ता होत होए, कबो केहू सिखाएस ना है। वो देख देख के, अपन किताबी में पढ़ पढ़ के और मोबाइल में देख देख के सब खुदे बनाए बनाए के तरह तरह के। बाबू आज एका बनाए यही, बाबू आज ई बना है, कबो इडली, कबो डोसा। कमाई देखत ही है। भैया, हम तो चाहे को तरसत रही थी भाई। इडली डोसा तो बहुत दूर है, ऐसे बैठी रही थी, चाहे के लखत रही थी, काहे के चूल्हा बासन करे तो काहे के चाह बनवे तो काहे के पाई। भीतर भीतर इनका मौरी डारत ही। भाई, हुआँ तो कोनो ऊ ना रहा। बुलाए ले ना, पूछ लेंगे, देख लेंगे। हियाँ काहे कि ऐसे करती हैं, समझ में ना आवत बा। अब भैया भाई, देखा, ई जिन कहे कि तोहरे खाए के जगह ना ने, तोहरे रहे के जगह ना ने, तोहरे दिल में जगह ना ने, हमरे कुल जगह बा। लेकिन बेटवा, ये सहूरे पे तो क्यों न? अरे माई, अगर जगह न होत कतौ, तो हम काहे के लायक बियही थी, बतावा? वह कहते, हमरे हर एक जगह है, लेकिन तनी ढंग से चलना रहा। हम न गोरू को गोरुआरी करावत है, न खेती करावत है, सिर्फ रोटी पानी। हाँ? अब उहो ये बनाई के दे हमका सबका। उहो कैसे बताया कि इतनी बड़ी होल। अब चल के देख लेते, पूछ लेते भाई, का बात। अरे, यहीं बुला दे, सबके सामने बात हो जाए। सामने हो जाए कि झूठ कहत हाँ, फूल कहत हाँ। जाए हम बुलाए। जा बुला लिया। बुला ले, यहीं पूछ ले। अरे, तुहिन चला जाते, बुला लेते। अरे, आवत हाँ, बुला के तुहिन लिया गई। कहा तही? तो कह गए रहे ना, देखे रहू, आग बुतै न पावे ना। देखत तो रहे, हमरे इतना धुआं लागत रहा, का करी? ओकर तो देख ले एकदम ना जरूर चाहे हम चलाए ना। अब तोरे धुएं लागे, बार तो तक तू नहीं। ए मनोज! उनका का कहा कि लिया एक दुआरे आवा दुल्हन का। का, कौन बा? बात जौन है सब बतावे क्या है? तू पागल भा है का? लिया क्या? कह जा आवे। कहत ही, बाबू आ रहन, बुलावत हैं, तुहूँ को चला। चला। आ तो कहीं। कहत ही? आओ तो। फोन बना कर। हाँ, हाँ। हम फोन ना करे रहे, पता ना कैसे ना आए हैं। हैं? का पता? हमका तो लागत है तू सबे करे रहे। और बाबू भले हैं? अरे बिट्टी, का सुनत ही बिट्टी सब? बाबू, इनके सहूरे से इनका ना देखा का करेन हुआ। अरे तो हुआ जौन केहन केहन, रहाई तो यहीं बा। रहा की बा, मऊ जानते बाबू, लेकिन हमरो तो कुछ सपना रहन, कुछ अरमान रहन कि हमरो अच्छे से विदाई हो, जैसे सबके होते। हुआ गएन दुनिया के ड्रामा कइ के आन। हमरो सपना रहा कि हमहू अच्छे से विदा करी, लेकिन अब इनके जिद की वजह से जब विदाई कई दिन गया है, आई गया है, तो अच्छे से रहा ना, जौन जरूरत हो ओका बतावा। चाचा प्रणाम। भैया खुश रहा। जौन ये करे हैं, इनका सबक बिना सिखाए इनके समझ में ना आए। अभी तो हाथ जोड़त ही। अरे यार, उहे बतिया, हम कहे भाई ये बोलवा के जौन आटे देखा, तब हम कहे इनका कहे, अच्छा। फोनवा कहे, "भाई, काहे के बरे ई सब होता है?" तो तू खाना पीना बनवे सब जानत हू, ये तो कहा था सब कुछ जानत हू। नहीं बाबू, कुछ नहीं जानती। हाँ? सिखावत ही, मजे में सिखावत है, हम पूरा सिखा दे इनका। तू बताओ बे हमका। जब सिखावत ना सिखावत ना, कौन दिक्कत है, हम कहते हैं। ये नहीं करे दे ना फिर, इनका मजा आवत है। सिखावत है ना। अरे हम का बताई भैया, परेशानी हमा होत क्या, समझ गया कि ना? हम चला जाई खेते, ससुर का एक जौन आटे हम दोपहर में हुआ अटक के मरी हियाँ आई, खाने नहीं तैयार रहता है। तो सिखावत हाँ, तो सिखावत हाँ, ओमे से कौन गलती है? जब ये गिर गिर वही चीज ना। हाँ? सिखावा। अरे हम कहत है, हम कहते जौन कुछ गलती के हैं यहाँ, वो गलती के हैं यहाँ ना। ये बाप की नहीं यहाँ, हमरी जगह इनका रखा ना, बूढ़ी माई यहाँ है, उनका ध्यान रखा, इनसे जौन करे को करा, लेकिन इनका सबका तो ख्याल रखा कम से कम। हमका माई बाबू से कौनो तकलीफ ना आया बाबू, एनहिन का, एनही से कही थे। जैसे ये करे हैं, वैसे भोगिहैं। भाई, तो इनके सबको तो ख्याल रखा कम से कम। खाना पीना बनाए जावा करा अपन टाइम से कम से कम। भैया हो, हम कहत है, अगर तोका न जमत हो, तू चली जा अपने नैहरे, उहीं रहा भैया। हम जैसे बनवत खात रहे, हम बने खा लेब। हम हाथ जोड़त ही, हम ई मगज मारी, हम घरे में कलह कलेश हमका ना पसंद है, जौन का हिस्सा। नैहरे में कै दिन गुजारा होए भैया? 4 दिन। नैहरे में ना गुजारा होए, तो दुइ परानी सब सिखावत हियाँ, तो सिखावे, उनका सिखावे, रोटी पानी तो हमका सबको दे। 4 दिन के हमार जिंदगी है, हमसे 4 दिन जियब, ओकरे बाद माने मनौता के तोहार भाई बहन के रिश्ता रहे। चला बाबू, अब तोका शिकायत के मौका ना मिले। ये जैसे हमरे साथे कइके ला रहे नहीं, बरे हमरे गुस्सा लाग रही, बिना इस तरह करत रहे। अरे, तोका जौन जरूरत पड़े, जौन कम लागे कि इस चीज के हमका जरूरत है, बाबू से कहा ना। अरे भैया, हम सब कुछ लाज धरे वाला, दे वाला ही हम। ठीक है भैया, और का? ओका कह दे कि तू एका कर, हम कहते हैं, अगर खाना मांगत हाँ, तो इनसे कह दे कि जा तू निकाल के अपन खा, इनका जिंदा, लेकिन इनका सबको तो टाइम से दिया। भला बतावा ले, सब कुछ जानते हुए जौन अटक हो, कुछ ना जानी थी। इतनी देखत ये हाथ हा माई, देखत ये छाला पड़िया है। तोरे जैसे मनई के साथे ऐसन होत। एमुन आ ओमुन काम मिनात हा। कौ दुअरवा जाके का करे नाटक करे रहे पेड़वा पे चढ़ के? हैं? लिया आवा करे। लिया आवा, पेड़वा पे चढ़ के लिया आवा जाता, बेइज्जती ना होत बा गाँव में है कि तो जीजा आ रहे हैं, पेड़े पे चढ़ा रहे हैं। तो विदैया ना करता है, का करी? एम न चढ़ गया है। और अरे यार, सूदक लाग रहा, कहाँ से विदाई हुई यार? कहेन, अगर न विदा करबे तो एक सूदक और परे। हम तो वहीं पड़ जाए तो ठीक रहन ना। ऐसा तो आदमी के हैं। अरे नहीं, वे मैंने का ना है, तोरन सब की वजह से सब भवा है। इन्हीं के ना यार, मजाक करे बस, हमारे मतलब हम ही नु करे है। मजाक करे यार, सही सही पहुंच गए। ए एमसी खाली है, कहेन कि तोरे सबे जोड़िए समूर दू दू ठी गदेला होई गएन, और यही पे सनक गएन, आएन हमका रोबानेन, तू का करता है? सारी गलती ये का यार, ये जान लिया, समझा? जौन कहेन, खूब कहेन। जौन होई बाबू, छोड़ा जाए दे, जौन होई। पागल बन जात। हाँ, हाँ। पागल बन जात। खाना ना मिले, चाह ना मिले, जान पर हाथ ही लगबा। यार, सब पूछे लागन गाँव वाले, कहो तो जीजा रहे ने, पेड़ पे चढ़िए रहे ने। अरे भैया, जहाँ बैठी, जहाँ बैठी वहीं। हाँ, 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 तीन चार ठी लौंडवो आ रहे हैं। आ, एक बार। जहाँ बैठी, ये का हो चाचा, अरे का हाल बा उनके? सोच ले, बुराई तो आई। मतलब, सीना तान के चलत रहे, मूड़ी निहुराए के चले के पड़ा। इन्हीं की जाति। अबे जइहें कभो न तो नहुस मजा लेंगे लौंडा गाँव। लइया ये हुए का हुआ बाकी अबे शर्म के मारा ओपन करे, हमसे अगर बोलबो करे कि चला आओ भैया, तो जइहें, वाह। नहीं, न जाए। काहे न जाबे? हम बाबू यही हमरे, हम न जाबे। बाबू का करे जइहें? बाबू कै दिन जीहें? हम कै दिन जियब? जैसे घर है वैसे तुहिन जाया। ठीक है, देखा दुल्हन, जौन तोहका कमी हो, जौन होई गे, होई गे, इतना दिन सिखाए दिहू सबक इनका, चला ठीक है। हाँ? यही के मारा जब ये अपने मन का कहेन, महतारी बाप का कहा, जे ना मानिस, तोहरी के ना भोगी, तो कहा हम इतने प्रताप जौन तो हमका सब बताएन, तोहार कर दसना, तू तो कबो न बताऊ, ऐसे घूट घूट के मरत रहत। अरे बर्तन उर्तन मांजा रोवत रहे। हाँ? बता वाले। देखा बिटिया, मनसेधू जौन परमेश्वर के रूप होत हैं, समझू? जौन कुछ कहेन ओका भूल जा, और अपन घर परिवार मान के सब जैसे करे के चाही वैसे करा। परमेश्वर हैं। ए? हाँ। जौन कम बेसी होए, जौन चीज के जरूरत होए, माई बाबू से कहा। चला ठीक है बाबू, अब ऐस ना करब, ऐस करब तो ओकरा सबका बोला कि तोरे बेइज्जती करिहैं, अब हम करब काम। हम बुराई बदनामी, देखा दुल्हन, हमसे कुछ ना कहें। बेइज्जती करे बरे ना बोलाए। बेइज्जती उज्जती करे बिना हमका ना बोलाए ना, हमका कहेन कि ऐसी ऐसी बात है भाई। हमका बाबू से माई से कौनो दिक्कत ना है, ये जौन कही के आन हुई से हमरे गुस्सा लाग रही बस। चलो जाए द्या। नहीं तो का अपने दिमाग से निकाल। बदला लेत रहो हमार, हमसे बदला लेत रहो ना। केथक बदला लेत रहे, तू का करे गए रहे हुआँ जब नवंबर तक ना रुक पाया, हाँ? बदला लेके होते हो, छत पे चढ़ के गुहार लगाओ। कि हम ना जाब। क्यों जान पाए से? इतना कम नहीं बदला, कहीं तो बना ही नहीं पाए कुछ। बोले जिन, बोले जिन, एका बता देते हैं। बस। बहुत गुण कहाँ तू इनका ना जानबे, इनके बहुत गुण भरा। समझा? देखा इनमें गोग भा। जौन कुछ भा, भा, चढ़ा गुस्सा थोड़ी भा। समझा? चला जाए दे दुल्हन, जा। अब आराम से रहा। फालतू काम देखा, गांव देश में बुराई बदनामी होए, ऐसे दुई जने के पता लागे, चार जने के पता लागे, तो का मतलब निकरे, ओमे तोहरो बुराई होए। ए तो जौन केहे यहाँ केहे। रहे के ही है, बीते के ही। चल ठीक है बाबू, इनसे ज्यादा दिमाग तो हइये है कि ये जौन बदनामी करा के, उ हम ना कराउब, उ हम थोड़ा बहक गए, गुस्सा में आ गए रहे, ई बरे करत रहे, अब ना करब। चल ठीक है। दिमाग जौन है शांत करके काम कितना सही है, कितना दिमाग है। नहीं भैया, हम जानत ही सब परिवार। कौनो चीज के खाए पिए में कोताही न बरते। जैसे हुआँ हमका सबके रिकिम रिकिम के खियावत रहू, वैसे इनका सबके खियावा। ठीक है। ठीक है? ठीक है बाबू। जाइए बाबू। हाँ, जा, जा, जा भैया, जा, जा। हाँ, एकदम चूतिए का है। अरे पागल, हाँ, का बताई हम इनका, हम तो ये जान लिया। चली भैया। चल बे। चले दे, नहीं तो मौसम गड़बड़ाता है। चलो ठीक है। माई। चल बेटवा। देखा, नाराज जिन हुए, जौन होई के होई के, जानता है? नहीं, आपस में सुलझ जाए तो बढ़िया। नहीं, माई, समझावा जरा। नहीं, समझाए। हाँ, ये बारी चला कि तुम तुम्हारे बैठा। नहीं, नहीं, निकल जा। जल्दी आ। अच्छा, ठीक, ठीक है। ऐसे चला जा, पक्की रोटिया पकड़ ले। हाँ, यूं कहा। हाँ, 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 ऐसे निकल जा, वो पक्की रोटिया है कि? चल, आओ ना, पकड़ लिया। चल भैया। चल। चली हम हो जा। चलता है? हाँ। चलो, ठीक है। राम राम। राम राम।